हेलो दोस्तों, आप सबके हमरे चैनल में बहुत बहुत स्वागत है। आप सबसे सबसे पहिले राम राम। अब हम आपको बतावत ही कि हम का आज बनावे वाले ही। हम बनावे वाले ही बचा हुआ जौन चावल रहन सुबह के, उही के शाम के एक नया नाश्ता बनावत ही। बहुत ही टेस्टी लागत है, आप एक बार ट्राई करिए तो आपका भी पसंद बहुत आए। हम 1 चम्मच बड़ा तेल गरम कइ ले ही, ओमा 1 चम्मच जीरा और 1 चम्मच सरसों डाले ही। सरसों के तनिक चटक जाए देबे, फिर हम कड़ी के पत्ता डाल देबे एमा, और डाल देब लहसुन के छोटे छोटे टुकड़ा में काट के और मिर्ची के रखे ओका डाल दे ही। दुनो चीज का थोड़ा देर पकाए लेब। अगर आपके पास प्याज होए तो प्याजो डाल दे, हमरे पास इस समय नहीं रहन, ई बरे हम नहीं डाले ही। और हम एमा अब डालबे सब्जी। सब्जी हमरे पास गाजर रहिस, आपके पास जौन जौन सब्जी होए सारी सब्जी एमा ऐड कर दा। शिमला मिर्च, फूल गोभी, पत्ता गोभी, बीन्स, सब एमा ऐड कर दिया तो बहुत ही टेस्टी बनत है। हाँ, एमा गाजर ऐड किहे ही, गाजर का थोड़ा सा पकाए लेबे, फिर हम एमा टमाटर ऐड कर लेब। दुई ठी टमाटर हम छोट छोट टुकड़ा में काट के रखे रही, ओका एमा डाल देबे और तब तक पकउबे जब तक कि टमाटर और हमारे गाजर अच्छी तरह पक न जइहें। तनी तनी कम पाक रही हैं तब्बो चले, लेकिन अच्छी तरह पक जाए। अब हम एमा टमाटर डाल देहे ही, इहू का अच्छी तरह पकाए लेब। जल्दी पके के लिए हम एमा 1 चम्मच नमक डावत ही। नमक अपने स्वाद के अनुसार ऐड करें आप। एमा नमक और मिर्ची एका अपने हिसाब से ऐड करिहें, नहीं तो ज़्यादा तीखा हो जाए या कम तीखा हो जाए तो आप सबका अच्छा ना लागे। जैसे आप पसंद करते हो वैसे ऐड करिहें। हम एमा नमक डाल दे ही, नमक डाल के मिलाए देते ही, थोड़ी देर ऐसे पकाए लेबे, जहिया खूब बढ़िया टमाटर और हमारे गाजर पक जाए। फिर हम एमा मसाला ऐड करबे। मसाला हम आधा चम्मच हल्दी, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर ऐड किए ही। ज़्यादा मसाला नहीं ऐड किए ही, थोड़ा थोड़ा ऐड करे ही। और एका मिला देबे सब्जी में, जिया सब्जी खूब बढ़िया से मसाला सोख ले। देखा हमारे सब्जिया गल गया है टमाटर। अब एमा दही ऐड करो, 1 कप घरे के दही या बनाई, हम फेंटे वेटे नहीं, ऐसे ऐड कर दे। 1 कप दही है, एका ऐड कर दे। गैस के आंच मीडियम कर दिया, बहुत तेज रहे तो फट जाए दही। और चलाए दे अच्छी तरह से। भुना जीरा तो बहुत ही टेस्टी लागत है। दही के ऊपर एमा हमका डावे का है भुना जीरा, इससे टेस्ट बहुत बढ़िया बन जाए। थोड़ी देर एका बलके देबे, ऊपर से धनिया पत्ता ऐड करबे और एका तनिक पाक जाए देबे। देखा, बढ़िया सा उबाल आवत है हमरे। हम एमा जीरा 1 चम्मच भुना हुआ ऐड किहे ही, भून के पीस ले रहे। और हम एमा ऐड करे ही थोड़ से गरम मसाला, लगभग आधा चम्मच। इहू क मिलाए देबे, बस हमार ई मिश्रण रेडी है। अब एमा हम डउबे बचा हुआ जौन चावल रहन सुबेरे वाला, वही के एमा डाल देती और अच्छी तरह मिलाए देती ही। बहुत ही टेस्टी नाश्ता बना रहन, हम खाए तो बहुत ही अच्छा लागे। आपो खाइए तो आपका बहुत ही अच्छा लागे, केहू बताए न पाए कि आप एका बचे हुए चावल से बनाया है। दही चावल आप इस तरह ट्राई करिए। अगर चैनल हमारे अच्छा लागे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेइहें। अपनी भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल का प्रयोग करते ही। अगर आप सब हमारे साथ दिहें तो ये हमारी भाषा भी बहुत अच्छा ग्रोथ करे। अगर वीडियो पे नए हों तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लेइहें। अभी ज़्यादा सब्सक्राइबर हमरे चैनल पे नहीं आए हैं और आपका हमारे वीडियो देखे के लिए बहुत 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 धन्यवाद।